बढ़िया उ है, उ ना बुलाए का? कहो बहिनी, कहि गऊ आधा घंटा में आवत हई और अबे तक तू से आऊ ना। हाँ, यही बिदा आई रहू, चला, तुरंत निकाल। सुषमा, बात के समझा ना। कुछ ना समझब हम, निकाला तू से। मंगता फकीर बनी हाथ गऊ, साड़ी लुग्गा कुल मंगनी मांग मांग। खोला जल्दी खोला। छोटका तैयार होइ गयू? जल्दी देखुआरी करे के बा, हमार से एक नाई देखुआरी है, देवरे के बियाह होता। का भा दीदी, का बोलावत हू? अरे चलई के बाटा यार, देखई बिना ना। अरे त आज चलई के बा है त कैसन चपोड़त हो मेहंदी मेहंदा? अरे रची निक लागब, सुने है वो सब बहुत बड़वारे घरे कहिन, मेहंदी ओहदी लगाई ले तबे न सोचिही कि हाँ निक लागत ही ने नहू। त इतने जल्दी जना चढ़ जे चपोड़ लेत हो हगाइस जैसे गोबर। लगावे के साबुन ना त का करे लगावत हू है? अरे यार, ऐसे लगाई लेत ही है, चलत चलत रस्तवा भर झुराई जाए ना। हाँ। झुराई जाए। मस्त होइ जाए। हमरा लगाई देती हूँ मैं। हाँ, बस, नाऊ देखू हजामत बाढ़ जात है तोहरे, कौनो चीज दीदी के देखबू करत, त तोहरो करई के बा। ऑपरेशन कराइल है हम लड़कियन का, तोहू कराइल ले। तू तो बे 10 ठो अबू। हाँ, हो आइब ना, तोहरा तो होई गवा। चला, एक देवरान आई जाए त अपने के नगद होई जाए ना। तब का ना, हम तो रेडी है। रेडी होई गयू? तब का देखा? अरे वाह, गजब नीक लागत हू। हाँ। गई रहू का सुषमा खिए? हाँ, गई रहे। हाँ, चला ठीक बा, अच्छा करू चली गयू। हम खुदई गई रहे कुसुम खिए। चली फट्टा से, सुने हई छोटका ना, ओ सबे बहुत बड़वारे घरे कहन, अउ चले ना छोटी मोटी बात जिन करे। काहे? अरे बड़ी बड़ी बात करे, भौकाल मारे। अब उ सब इतना बड़वा रहन है, मंगता फकीर जताई देबू ना त बियाह कैंसिल होइ जाए देवरे का। हाँ। बड़वार देवरान आए, पैसा मिले, दहेज मिले, हम सबे मस्त से घर दुआर पक्का बनवाए लेवा जाए। कब लई मड़ हम रहबई? हाँ, तब का दीदी, कितना गन्हात है, जैसे सुअर बारा। और का ना यार, चूल्हा बारत बारत आँख फूट गया हमार। इतना फूके, इतना फूके, बरतई नाहीं रही गोसैया गाड़ी, कुल लकड़िए मेहराई गया रहा ना। देखा तो मड़हा में हम सो गए, एक दिन फुंसी निकल आए। हाँ, फुंसी निकल आए। देख मेहदिया निक लागता। हाँ, निक लागत, बड़ा निक लागत, हाँ, गाइस। तै तो कहत है तोहरे लगवही नाई अउतै, अउ वहाँ मेहदी आइ जाए, घेर लेबे, "दीदी लगाइ दे, दीदी लगाइ दे।" बड़ी आऊ है, कितना निक हमार हाथ चलत, देखा गबर गबर। हाँ, गबर गबर जैसे खात हो, वैसे लगत हुआ। जुबनिया हमार जैसे पकड़ पकड़ चलत है ना, ऐसे हमरे टैलेंट भरा बा। ऐसे ही नाई बोलती, उतना हमरे आवत है। कितनी गुनी है, कवन चीज हमरे ऐसन बा नाई अउतै। ओड़न तोड़न, कुरुई भौंकी, बेना कुल बीन बहाय देई। और का वो बे करे दीदी तोहरे? हाँ, जेकरे खाई और उहे हाँ, जेकरे बियाह हम जाइत गाना, पचरा, गारी, गाय गाय बहाय देइत है, जमजू बड़ी आऊ है। हाँ। हाँ, तू सही मुँह चलावा खाली गबर गबर। जना हमरे नाई आवत ऐसन बोली। या देखा कितना निक डिजाइन बन गया। अब चलत चलत झुराई जाए, सब सोची ही कि हाँ मेहंदी लगाए बा। पतिया बनले पतिया। पतिया बनाई लेता ही ने। हाँ, तब का ना, पति ओती बनाए रहबू ना, नीक लागे। हाँ, तो हाँ, अब सुंदर लागत है, ये जन पोक देता हूँ। पोक देता ही, कैसन कहता है, पाती बनवत ही। नाही, वही जन बनाई देता हूँ, है निक के। हाँ। चल, तू रेडी हो कि अबे नहीं आई? रेडी यही, का करे के बा? खाली चलता ही मंगलसूत्र वहीं बगले लेब सुषमा खिए, ओकरे बाद चलब। चला। नाई मैच करता, चला। हाँ, नीक बा है दीदी, सड़िए तोहार। चल, डगरे भर लगात लगात पहुँच जा भाई। हाँ, आवा। चल। मुँह हम चपोल लू का? कहाँ मुँह हम चपोल ले है? ए, नाही, तिल हवे, आवा। हाँ, जल्दी से। तिल ले है। जंतु नाई भगवान हमरे 17 बेटवा बिटिया लिखे हन, देह भर में तिल्ले तिल्ल बस। सब कहत जितना तिल्ल होए, उतना लुल्ल होई ही। बिट्टी तैयार भए कि नाई? कब से सहेजे है, ये भाव सबे आइ पहुँच जइहीं। श्वेता? हाँ मम्मी, तैयार होइए। तैयार भऊ? हाँ। हाँ, बा लेट जिन लगाओ बिटिया, भाव सबे आइ पहुँच जइहीं। ई कहत रहे पानी वानी धई दे है गिलास उलास माज के, और लेके आओ और डेराव राव जिन, धई दू, उनकर से गोड़ धई लू, सिखावे के ना पड़े, वहाँ हम बैठ के सिखाओ ना। ठीक बाटे। मम्मी, तू कहत रहू अबे तू लड़किया हऊ, तोहार बियाह शादी अबे ना करब, इतना जल्दी हम बड़ी होइए? अरे बिटिया, लड़किया हऊ, लड़किया ही रहबू जिंदगी भर, चाहे तू लड़कोर हो जाए, चाहे बियाह हो जाए, माई बाप के लिए तो लड़किया ही रहबू। अब रीति रिवाज जौन बा, बियाह शादी तो करहक पड़े, का यहीं रहबू? हाँ मम्मी, ई बतिया तो सहिए बाटे, चाहे बड़ा रहे चाहे छोट, बियाहवा त करे के पड़बे करत है। तब? अच्छा मम्मी, हम यहाँ इतना ऐशो आराम से रहित है, 20-20 हजार का सैंडल पहिनित है, 10-10 हजार का कपड़ा लत्ता, उहाँ ऐसे ऐशो आराम मिले कि ना मिले? काहे ना मिले? तो हम ठोक बजाए के शादी बियाह करबै कि ऐसे ही मड़ई कुरिया में कइ देबै, जेकरे कुछ ना रहे? अपने लेवल में बियाह करब ना। हाँ, ई बात तो सही बाटे। जैसे हम सबे है वैसे हेरब, वैसे होइहीं तो करब, नहीं तो नहीं आइ देबै। तू का जानत हऊ, वहाँ सुख सवाद न मिले का? जैसे यहाँ पहिनत खात हऊ, ओढ़त हऊ, मजा करत हऊ, वैसे हूँ। ठीक बाटे मम्मी। हाँ, जा घर में बैठे, जब बुलाउब त आऊ, उसे आ जाही, जाई हम खटिया बैठ के इंतजार करी। ठीक बा। और उहे गिलास से पानी मिठाई लेके आऊ प्लेटे में, जा कायदे से आऊ। चला जल्दी से पहुँचे। अरे बाप रे बाप, सड़म्फवा, केतना बड़ा घर बा रे। बंगला दीदी, बंगला। हाँ, हे, हम सबे भले से मड़हा म रहित है, लेकिन चलू तो भौकालई मारू, हमरे सबके बिल्डिंग बाटई। बिल्डिंग? हाँ। कहाँ अपने बिल्डिंग बा है? बा है नाई, भल भई से भौकाल मारबू तबई बड़े घरे में शादी होए। अब एतना बड़ा घर बा, कहब मड़हा में तो आपन बिटिया देही? नाही दीदी, ना देही आपन बिटिया। हो देखत तकिया फेंकब का? हाँ, देखत है, उतना नीक नीक तकिया फेंका बा। एक काम करा जाए, चलत के उठाए चला जाए। हाँ, तब का ना दीदी, उठाए चला जाए। हे दीदी, टाड़ा। अरे सुषमा, सिहउ मांग लहू का? तब का ना दीदी, पर्स मांग ले है। हम उनका कहत रहत, कहाँ जल्दी करू, जल्दी आऊ, हे मांगे है ना, तो कहत रही, जल्दी जल्दी आऊ, हम एक दरे जाए के बा। हम कहे, "आइ जा बहिनी तबले।" तब का ना दीदी, जल्दी चले के बा है, चला पानी वानी पी, खाना दे, खाना दाब के खाए लेवा कह दू देवर गहन दुबई। दुबई? देवर तो हुआ छेड़ चरावत हन घरा। अरे पगला, तो बताई देबू छेड़ चरावत हन तो के बियहवा करे? अरे दीदी, कह देबै दुबई गहन है। हाँ, कह दिहू दुबई गहन, नहीं तो अमेरिका बताई दिहू ना। अमेरिका? हाँ, सात समुंदर पार है। देखा, तू ई कुल ना बताई पाबू, बिसर जाबू, अनपढ़ गंवार हऊ, हम बताई देब। सुना, अउ अगर पूछी तोहार देवर कहाँ तक पढ़े हन ना, तू कहू हम ना जानती, दीदी जानथिन, त हम कुल थाम लेबै, एम्मे ओम्मे कुल करे हन कह देबै। एम्मे ओम्मे? हाँ। हाँ, कह देबै, ई गड़हा में, उ गड़हा में करे हन, कुल करे हन। एमए ओमए पढ़ाई होत है, मास्टर ऑफ आर्ट। अच्छा, फट, हाँ, ठीक बा। इहे समझ लेहू। चला, पहले शॉर्ट फट मार के निकला। तब का न दीदी, तकिया पे हमार नजर गवा भाई, सोए में कितना मजा आए। पहले ना तकिया वही धई ले। चल, चल, लेट होता। हाँ। मीठा पानी अगोरत होए हम सबे के, आओ चली। तब का न कच्ची बर्फी। आइ जात गइन, आवा बिटिया, आवा। कब से लखल लखल सबेरे से हमार आँख खोड़राइ गई। पा लागी अब्बा। खुश रहा। कहत हई, कौनो दिक्कत परेशानी त नाई भवा? नाही अम्मा, कवन दिक्कत होए, तीन तीन ठे चार चक्का छोड़ के गा है ना। चार चक्का? अरे यार, फेंके में का जाता? अच्छा। हाँ, उ त हम भौकाल मारे के बा। हम जानी कौनो परेशानी भा, लेट होइ गया आवे में। नाही, उ चार चक्कवा ना, तीन तीन ठे रहा, काफिला के न्याय चलत रहा, त पुलिस दौड़ाई ले रहा, सोचस नेता मंत्री हन, त देखे हम सबे रहे, कहे तीन तीन गाड़ी से कहाँ, तीन गाड़ी में तीने जने बैठे रहे, एक ठे त हम ही चलावत रहे ना। त हम तो सोचत रहे बिटिया अपने देवरो के लिया आए हो तू ही लागे। ओ त छेड़ के। हाँ, छत्तीसगढ़ गा हन। वहीं से उनका आज का फ्लाइट है, जइहीं अमेरिका। छत्तीसगढ़ रहत हैं? हाँ, छत्तीसगढ़ में हमार बिजनेस चलत है ना, सरिया ओरिया का। अच्छा। हाँ, वहीं से फ्लाइट है, जहाजे बैठ के जइहीं अमेरिका। हाँ, तब का ने। हमरे तनकर पापा जानत हो ट्रेन चलावत हैं, सरकारी नौकरी हवई, और आइ ना आइ पान बिटिया। हम कहे हमार सबके कुल तय तमाम होइ जाए, त अहीं बियाहे में आराम से। अरे ट्रेन में रेन छोड़ा, हमरे जहाज बा, जहाज हमार ससुर चलावत हैं। जहाज चलावत हैं? हेलीकॉप्टर। हाँ, वही। रनवे तोहार बाबू बनवाए हन का? रड़ाऊ नहीं तो जहाज कह दू, जहाज रनवे पे डोलत है। रनवे कहाँ बना बा? हेलीकॉप्टर कहा जौने खेते में उतर जात है। अच्छा, घरों पे उतर जात है ना? तब का ना? हाँ, अच्छा बा है। हेलीकॉप्टर अम्मा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है बा। सोचा ये सब कितना बड़वा रहन, ट्रेन चलावत हन। हम सब तो झूठे फेंकत ही, साइकिल घरे ना आइने। हाँ। देखत हऊ बिटिया, भाई ऐसा हुए चार चक्का नहीं के आ रहे हैं, और अब बुलेट खड़ी भी देखत हऊ या एक्टिवा खड़ी बा, चार ठे, चार चार ठे फॉर्च्यूनर चलत है वहाँ बम्बई में। अच्छा, हमरा उ सबे के लैंड क्रूजर ले वाला है टोयोटा का ना, 3 करोड़ का। टमाटर का? लैंड क्रूजर टोयोटा का, टमाटर के नाई। और ई बिल्डिंग देखत हऊ, वहाँ त बम्बई में तीन तल्ला के बिल्डिंग बा, यहाँ त यही एक बा, यहाँ केहू रहत ना बिटिया, त का बनवाई? अरे हमरे घरा ने तीन तल्ला के मड़हा। हमरे सब किया ना तीन चार तल्ला घर बना बा, लेकिन अम्मा मड़हा की नाई बनाई देहन। जैसे हमरे सब की केहू दुबई, केहू अमेरिका, केहू इंग्लैंड, ऐसे ही सब बाहर रहत हन। सबके गाँव के याद आवत है ना, तो मड़हा टाइप बनवाए हन, पत्तरा धरा बा। हाँ, उ पुराने जमाना के नाई खपड़ा रखे होइहीं, शो पीस रखे होइहीं। ऐसे बम्बइये में ना आगरी लोग के सबके रहत है। कितना बड़ा बिल्डिंग बन जाए, लेकिन खपड़वा रखत हन, शो पीस रहत है। तू रहत बोले, तोहरे सहूर नाइन बोले, हम बोल लेबै ने। तू त ना इज्जतिये धोइ देबू। अउर लड़किया केतना पढ़े लिखे बा? अरे, लड़किया हमार इंटर बीए पास बा। अच्छा। और हमार देवर एमए ओमए करे हैं। हाँ, एमए ओमए मतलब? अरे, हम बतावत ही ने अम्मा, ओ का का करे हन? पहिले बीएससी करेन, तब एमएससी करेन, तब बीकॉम करेन, एमकॉम करेन। सोचेन पहिले कि साइंटिस्ट बन जाब, उ नाई बनेन। तब एमकॉम बीकॉम कइके सोचेन सीए बन जाब, चार्टिंग अकाउंटेंट, उहउ नाई बनेन। ओकरे बाद टेट करेन, बीटेक करेन, आईटीआई करेन। ओकरे बाद छेड़ वाला बन गया। चला, अच्छी बात है। हम तो जैसन चाहत रहे वैसने घर दुआर बाटे हमरे बिटिया के। ऐसन कौनो डिग्री नाई न जवन लेहे ना होइहीं। कौनो चीज के तकलीफ ना होए। तबे ना अमेरिका ऐसन देश उन्हें बोलाए लेहे बा आवा। हाँ, बढ़िया बिटिया, लियाई पानी वानी पियत जा। हाँ, पानी तो पीबे करबई। तब का ने? हाँ। पूछी का, का लेके आई पनिया में? चुप रह, तू का पूछबू? जा तब बिट्टी कर लेके आवई। बहुत ढीली है ने, तमीन कतई नाई है। तब का ना बैठ के आई है ने? सोचत हन मीठा आई होए, बड़ी आइन है। का हमरे सबके पैसे ही बा है, 50 रुपये नाई आट। अब मीठा उठा का करे लेके उबे रे? जना भाई बियाह हो जाता। हाँ, जब फिक्स हो जाए तब देब कि 10 रुपये जहर खाए के नाई ने। अब कैसन कहत है छेड़ चरावई। अरे दीदी, नाई आई हूँ ना। हाँ, एमए उम्मे का करे कहै लागू, एमए बीए होत है ना। ओ, एमए बीए। हाँ। अच्छा। अब बड़ा बड़ा फेंकू। हाँ, देखत है रे, इन्हन केतना बड़वार हन ना। तब का ना, अपने उहे मड़हा बा है साला। अब हाँ, देवरनिया आई जाए ना, ओकरे सामने कहा जाए, 20,000 का साड़ी लेहे हई। ला बिटिया, पानी पिए। ए बिट्टी श्वेता, तैयार भऊ, निकरा। अरे मम्मी, कब्बे से तैयार है, तब 2 घंटा होइ के तैयार होइ बैठी है। हाँ, तो पानी उनी लेके आवा और लड़बड़ाऊ जिन देह में, जौन चीज पूछिहीं अच्छे से बताऊ। ई नाई कि बियाह नहीं आए दे, उन्हन जानत हू अपने से भी बड़वार मनई हन। अच्छा। तब का, लड़के दुबई कमात ह, ओकर ससुर जौन हन तोहार ना, वो का चलावत हन, कहत रही, हेलीकॉप्टर चलावत हन। अच्छा। और जौन है ना, चार चार पाँच पाँच ठो गाड़ी बाटे, जैसे हमरे हियाँ बाटे, वैसे उहो के हियाँ। बरोबरे पे रिश्ता बाटे। ई जिन झंखू के हमें दुखे तकलीफ में डालत हन। ऐसन करो कि जौने बियाह पड़ जाए, नहीं आवे ने, जानो? ठीक बा, उ तो सही बाटे, आयन कि नाई अबे? आई है ना, पिए भी ना पानी इंतजार करत हन। और पढ़ाई लिखाई पूछिहीं ना, तो कह दो कि इंटर बीए पास है। ठीक बाटे। हाँ, और कहिहीं तोहर पापा का करत हन बम्बई में, कह दो कि ट्रेन चलावत हन, वही हम बताए है, वही तुहूँ बताओ। ठीक बा, उ तो पापा ट्रेन चलउबे करत हन। हाँ, जा लेके आवा पानी। ठीक बा। और अच्छे से आओ, धीरे धीरे गोड़ धइल हो। चल। हे छोटकी रे, एक दाईं बियाह होइ जाए ना, इतना दहेज ले लेवा जाए चाप के, ना मांगब तबउ देही, इतनी बड़वार हइन। पूरा मड़हा अपन उड़वाए देबा आन्ही से, जाने। ओकरे बाद कहाँ रहबू? अरे यार, पक्का बनवाउब, दहेजवा मिले त ना। एक तो छिनारी केतना टपर टपर चुआ, पूरा बरसात भर सोई रही, पट्ट से चुआ, आँखइ खुल जात रहा। एक दिन तोहरे भैया हमरे लगे सोवा रहन, हमार से चलते ही रहा, तब से चुई गे फक्क से। सत्यानाश होइ गया। का बिटिया, बतलात हू बहुत पकड़ पकड़? कुछ नाई रे ची, पर्सनल बात होत रहा अम्मा। बोलावा बिट्टी के, देखी जात जाब ना। ले आओ बिट्टी पनिया। अब जानत हू बिजनेस उजनेस हमार सब एक चलत है, त वहीं उहू लेट होइ जाए। तब का ने? एक दिना में 10 लाख, 5 लाख आवत है। ला पिए बिटिया। नमस्ते। अरे रे, ई त बहुत निक बाटै। तब का ना, अपने देवरे ला एकदम परफेक्ट बा है। वो नतिगड़वन खाली छेड़े चराए में बिजी रहा। ए छोटकी, पेड़उ है के धरा बा। वैसे कबहूँ आँखी त नाई देखे है, लेकिन आज खाई ले हपक के। ऐतना ला। खा ले बिटिया, खा ले, कल जाबो, अपने घर है। भुखान हो बिटिया, चला पनीर के भाजी बनाए है, खाए ले। पूड़ी, मशरूम के भाजी बना बा। हम सबे खुदे खाए के आए हैं आज, हमरे सब किए पनीर चिल्ली, फ्राइड राइस बना रहा। अच्छा, खाए पी के आए हो बिटिया, पनिया पी ला। पनिया साफ बे बिट्टी? हाँ, साफ बाटे, फिल्टर के पानी हो। बिसलेरी के? अरे, फ्रिज में रखा रहा। अब बस कर, हमें सबके राक्षस समझ लेई, धई दे, धई दे सरम्फवा, धई दे। अब मुँह फार ले, खरोंच ले मुँह में कुल, भर ले तो लिपस्टिक बिगड़ता। अरे बिटिया, पनिया दे तू, नटई अटकता। तोड़ तोड़ खावा कर, नान के मुँह बा, एतनी नान के, और समय गटक लिहो। हे, ई सड़िया कहाँ से लेहे रहू? ऊ शॉपिंग करे हम अमेरिका जाए थे ना, वहीं से लियाए रहे। हे बाप रे बाप, इहउ अमेरिका के निकल गई। तब का ना? अरे यार, अब हाँ पूछ ले, अमेरिका में कौने जगह रहत जात हू, त हमार त मोय मोय होइ जाए। वाशिंगटन कहि देब। वाशिंगटन का होत है दीदी? अबे तू न जानबू। पानी गटन। पढ़े रहे कतौ रहा, कन्नी के थक राजधानी रही ना, तो बताई देत ही। वही वाशिंगटन में हमहू सबे रहित है। वाशिंगटन? ई हमार सबके साड़ी देखत हू, बनारस से लियाए है 50,000 का, एक इहू 25,000 का है। अच्छा। हाँ, हे कनवा में देखत। अच्छा, बिसर गए पहिनही ना आज। लेहे रहे 2 करोड़ का डायमंड का, लेकिन धई देत गए। हमार हीरा खाओ, हीरा। हाँ, इनकर खुदई 80 लाख का काने में का हवई। हम सबे तो तोहई बिदा 25 करोड़ का कंगन लइके आई है। ये देखा 70 लाख का है। अच्छा, लेकिन तोहरे हथवा में आए ना, ना अबई, साइजिये ना जानत रहे। चला ओका ना कहा करब, बड़ा करवाई देब, छोट लइके आई गया ना। अब कैसे बताई लियाई नाई है। हे अम्मा, कितना पढ़े लिखे हैं इन्हें? बताए तो इंटर बीए करे बा। कितना पढ़े हऊ बिट्टी? एमबीए करे है। ओ, एमबीए करे हऊ? वाह, तब तो बढ़िया बा। फोन आवत रे। टुनटुनैया कहाँ से बाजे लागल? देख के या। ऊ फोन आवत आटे, हमार सबके इतना बड़ा बड़ा बिजनेस चलत है बाहर, त फोन आवत ही बिदा जरूर। ई छोटके मोबाइल पे टोल लगाई दे है। हाँ। होए त आईफोन न दुलहिन। हाँ, तब का ना, आईफोन त हवे क्या रहा? हमार बिट्टी न इतना बड़ा चलावत है, जौन थपुआहिए रहत है। हे इतना बड़ा बा, इतना बड़ा। अच्छा, हेलो। कहो सड़म्फा, कहि गऊ आधा घंटा में आवत हो, 1 घंटा से तोहरे लगे हम फोन लगावत हई, अबे तक तोहार फोन लागत ना बा। कौने बिली में ना है मोबाइल के आपन तू, हाँ? रखे रहे पर्स में, कौने बिली में, कौने बिली में। पर्सियो में रखे रहे, भौकाल बनवाई चली गऊ, पर्स, चप्पल, साड़ी, लुगा कुल हमार लाई चली गऊ। छिनारी तोहरे से लिपस्टिकियो ना आटत रही, मांग के लगाई चली गऊ, हाँ? ये तोहर से के जर सुलुक गोवा बाटे, जब तोहर से के बटबे नहीं के त का गई हऊ तू से के थावी दऊ? ए, त चुप रहबू भतार गाड़ो, हमार सबके इज्जतिये लूट लेबू का? सामान हमार लेहे हऊ और हमारी गरियऊ तो हऊ बुजरऊ तू। ज्यादा बोलबू का? दे हम बतियाई। हेलो। का हेलो? जीव तो जार दे हऊ हमार एकदम। बहिनी आवत ही, लइ लू 50 रुपया ना। 50 रुपया तू अपने लगे धरे रहा, जाती तोहर देवरा से पूछब कौनो दरे गएन, जौन तोहर देवरा छड़िए चरावत है। गए उही रिश्ता बिदा साथ में जाते पूछ के आइब, अब भाई आके रिश्ता तोहर तक हम तोड़वावत ही रह जा। अरे जाए दे तो, तो सुषमा ना भड़की, यहू आवत ही जल्दी तोहर सामानिए। का रे, हे अरे बहिनी, हमें नैहरे जाए के बाटे, समझत हऊ ना तू सही। हाँ, छुच्छे गोड़े जाब का, चप्पलो छिनारी तोहरे से लगे ना आए बाटे। 1 मिनट, हऊ हरे धर ले पहले मुँह फोड़ लेते भर भर के। राड़ो नहीं बेइज्जती करा धई देता हमरे संगे आजू बाद आऊ जिन। हाँ सुषमा, ऊ लिपटिया नाई काम करता? लिपटिया नाई, कुल नाई काम करता भाई, आवत है ना तब बताइत का काम नाई करता। त 10वें फ्लोर पे चली जा ना, जे पे हमार घरा बा। कैसन बतिया घुमावत हऊ बहिनी, तू हमार साड़ी लिए के पहुँचावा बस। हे सुषमा, समझा करा यार, आवत है तोहार बर्तन चूल्हा कुल कई देबे जानू। कौनो जरूरत ना है बा, तू हमार लिए के पहुँचावा नहीं, हम खुद आवत है, तू बात रखा बस, बात खत्म कर। तू का अउबू, यहीं अउबू, कुकुर दौड़ाई ले कुल फालतू आई। तोहे से कुकुर ना दौड़ात, पहिन पहिन गई हऊ लहरावत कइते। हाँ, कवन हमार 50,000 वाली साड़ी तू उधार लेबू हमसे? अरे मोरी माई रे, कवन 50,000 के साड़ी? चला दई देब, लई लिहू। अरे बहिनी, हमरे साड़ी पहन के तू हमरे डींग मारत हऊ। ठीक बा, बाय, फोन करब ना। फोन त रखू जिन, बताई दे। अरे काटे दे, पर, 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 पर। अरे, ऊ का है न, जनबै कर तू, हमार से बिजनेस इतना बड़ा बड़ा चलता है, और साड़ी हम सब एक एक दो दो लाख का पहनी थे ना, तू है पड़ोसिन उधार मांगत रहीन। हाँ, तब का न। अब हम सबे 50,000, एक एक लाख का साड़ी पहनी थे खाली, उहे हमसे कहत रहन, दुई दिन बिदा दइ दे तू, दे चाहे अम्मा। तब का बिटिया, गरीबन के जानत हू, भला करबू त आपन भला होत है। अरे अम्मा, तू ओकर चिंता जिन करा, हम बहुत भला करीत है। हम अउरे ना हर महीनवा 1-1, 2-2 लाख रुपये दान दइ देइत है। सड़म्फा 2 रुपये गिरा बा। ए दीदी, कहाँ गिरा बा? ऐसे ही दान दइ देइत हम सबे। तब का, हमहू त गरीबन के 10-10 हजार का साड़ी ऐसे पहनबे नाहीं करी, दे देइत है। औकात देखाई दीन आपन, बड़ी आइन है। हे बिट्टी, अउर हाल चाल तहार ठीक बा? हाँ, हाल चाल। अब त जल्दिए तू हमार देवरानी बन जाबू। अच्छा बाटे है, हम सबे बहुत खुश है, इतनी पढ़ी लिखी अच्छी लड़की। हम सबके पैसा ना चाहे अम्मा, दहेजा दहेज हम सब 1 रुपया न लेबई। अरे काहे 20 लाख मांगतू ने? अरे वो खुदई अब वहाँ कहीं। तब का बिटिया, हमरे जवन शौक बा तवन हम अपने बिटिया के देबे करब, और तोहार सबे के जवन शौक होए मांग लेबो खोल के। मांगत है ने, दुई चक्का दे दू, 20,000 रुपये दे दू। दुई चक्का गाड़ी, 20,000 रुपया, हम तो चार चक्का देवैया रहे फॉर्च्यूनर, और 20 लाख देवैया रहे बिटिया। इनकर मुँहा फड़फड़ाई के निकल गया, हम बतावत ही ना अम्मा, चार चक्का इनोवा, चाहे फॉर्च्यूनर, चाहे लैंड क्रूजर, चाहे range rover, BMW, Audi, Mercedes, ई कुली में से देवर हमार चलावत हैं, उहे चलाए के जइहीं। तब का, अपन तीनों जनी बिटियन, छत्तीसगढ़। हाँ। तीनों जनी बिटियन मिल के अपन बैठ बैठ जात जाओ, घूमत जाओ। हाँ, और का ना। तब का, हम अपने बिटिया के देबे करब। और 40 लाख रुपये कैश। 40 लाख का 50 लाख देब बिटिया, हमरे बिटिया के सुखी रखू, अपन घुमाओ टहराओ, खूब मिलजुल के रहत जाओ। हमरे तो एक्के बिटिया बा, केका देबै? हाँ। हे अम्मा, खनवा बिदा जौन कहत रहू। हाँ, वही तो खनवा बिदा जौन कहत रहू। हम सब पनीर वनीर मशरूम नाई खाइत, रोज पिज्जा बर्गर बहरे खाइत हम सबे होटल में, फाइव स्टार में। हे फोनवा कर ताज में जौन बुक रहा हमार सबे का आज। नहीं। ताजे ताजे करत हवा। बेइज्जती हो जाए। ए बिट्टी, जौनपुर में एक नया होटल खुला बा, न होई चलत कई रस्तवा में चला खियाई देबई पिज्जा बर्गर। बनारस चला, हम सबे तो छुट्टी है, एकदम फ्री है। अरे चला बिटिया, बनारस में का, जौनपुर में जहाँ मन तहाँ चला, पिज्जा खा, बर्गर खा, मंचूरियन खा, जवन मना होई तवन खा। अरे बनारस चला ना, हम सबे तो फ्री है। हे दीदी, चला वही होटल में खाई जाई। और सुषमवा जन फोनवा करत धाई धाई ओकर सड़िया उबई गई होइया। हाँ? बढ़िया उ है। उ ना बुलाए का? कहो बहिनी, कई कहू आधा घंटा में आवत हई और अबे तक तू तुसे आऊ ना। हाँ, यही बिदाई रहू, चला तुरंत निकाल। सुषमा, बात के समझा ना। कुछ ना समझब हम, निकाला तुसे। मंगता फकीर बनी हाथ गऊ, साड़ी लुग्गा कुल मंगनी मांग मांग। खोला जल्दी खोला। खोलता हूँ ना। अरे तीन नंगी कह देबे का सुषमा है? हमार कुल दे बस, हम कुछ जानी के नहीं। तू खोल, निकाल, दे काने ओने में कुल हमार दे, तुरंत दे, तुरंत। आय, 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 आय। सुषमा, थोड़ा बात के समझा। कुछ ना समझब, आधा घंटा भी देख कहे के लिए आई रहू है, सामान हमार कुल पहुँचावे चाहे तो है सेक ने, काहे समनिया हमार ना पहुँचावत हो तू सही। हाँ, चला निकाला, निकाला, यो, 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 यो। अरे बाप रे, हम तो भुलाइन दे। हमें नैहरे जाए को काव पहिन के हम जाबै? अरे बाप रे, ई का होता? छोड़े जल्दी। जंतु नाई क्या मंगनी के मांग मांग आए हैं, देखवारी करे, बहुकाल फेंके आए हैं, दबदबा बनवत हैं। तोहे का भोंगा लिए बोली क्या? निकाला, निकाला तुरंत, द। ए, ए, सुषमा, रहाई दे। ए, चुप रह तू, का सुषमा? आधा घंटा तुसे कही, 3 घंटा ही लगा देत का? का हम अपने नैहरे न जाब का? कहो बहिनी, तब का भौकाल मारत रहू बड़ी बड़ी? तोहरे सबके काने उ नुकुरक जब चानी की उघाऊ ना अंगूठी उ ना आटता। कुछ ना अब इनका फॉर्च्यूनर के बात करत हो। अरे बाप रे, बड़ी बड़ी बात करत रहे। चप्पलवा का तोहर बाऊ अइहे देवे, निकाल चप्पल दुनो मिली। गोड़े के चप्पल तक मंगनी मांग के आई हैं, चूड़ी मंगनी मांग के आई हैं, आई हैं ये बड़ी बड़ी बात करे, बनारस में जात हैं। गोड़वा धाई उठाइन ले बाबा हम। चले। और साड़ी कब निकलबू? तुरंत ही निकलबू, अब के बाद में? पिज्जा बर्गर खाई। निकलबू कि नहीं? इही धुर में से उतार लेबू का? चोरइया हऊ का? तोहर सबे की ई औकात रहा, हमरे दुआरे खड़ी होई ले नाई है वो। ए, ऐसे मांग मांग कनी कहाँ कहाँ देखवारी करी ना, और जहाँ जाइए ओके एकदम नाश कई देंगे, जानो। अरे बहिनी, भला केहू आ गयो, बताई दो, हमरे बिटिया के जिंदगी बच जब इन्हें से एक चप्पल ना आई आटा था, तो और का हुआ टेन है? वही चप्पलवा खियाई दे तू न मोहना में, इनकर सबको उतना ही औकात बा। सुषमा, इज्जत हमार से उतार लिहू। भले तोहर ते कौन इज्जत यही बात है यहाँ? मंगनी के मांग मांग पहिन पहिन सबको चली जाबू, कवन इज्जत है तहार सै के? बहुत इज्जत वाली भई हऊ। अरे जब नाय रहा तो जिन बता, जिन कहे हो तू हमरे बहबाही लूटत है। बड़ा बहबाही लूटे जात है। ए, दे बो, दे टुकली। एक ठे हमरे टुकली रही, उहो लइ चली आइन। कहतिन, "दे, दे, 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 दे।" मोह छितनार अस बनाई लेत रहिन है, ना देत रहे त। ए, त हमार मथवा चले बुका, नाक बड़ा बड़ा बा है। ज्यादा बोलू जिन, एक पड़ाका मारा बा भाई। मांगती नहीं। करे बिट्टी, इनके बंगला बा चार तल्ला क, पाँच तल्ला क, बंगला सुनी थे। नाई, ताज होटल बा, एक ठे मड़ई छिनार उहो रोज उड़ी रहत आनी में। समझू? बस कर। तसला न लगावे बरसात में त घरे पर मड़इया बहि जाए एकदम ही। इनकर देवर तो दुबई रहत है मेरे के। दुबई नाई, लंदन रहत है। छेड़ चथार करत रहत है रोज ही, सात ठे छेड़ राखे बाटे। बाप रे। समझू? गाँव के कब बिटिहनी छुटी ना है इनो से। लाइक रोज नरकटे मोलियान रहत है। कहो बहिनी, तू सबे लाज नाय लाग, बहबाही लूटत हऊ। भले हमरे बिटिया के बियाह नाय भवा, किस्मत जर जात है, ओकर वहाँ घरे जात है ते। चल रे बिट्टी, भाग जाओ यार, शादी फादी ना करब हम। का रे मम्मी, ऐसन घरे में हमार बियाह करत रहे, मारते हमार जिंदगी नरक होई जाता। नरक ना हो जाता, तू हुर्र हुर्र करतू हुई बोकड़ी चरौती, हाँ, समझू? बहबाही करत है। हमसे वैसन में के नाई है, कोर्ट का नोटिस लेके आई ना, कैसे गाड़ी में दुई डंडा लगवाई थे। हाँ, तब का सही क्या? चला भाई, और धूर में सुतरबू का? सड़िया कब निकालबू तू हमार? ए, तिही नंगी कइ देबू का? चलतई घर देब ना। ई सब जने खड़ा होइ गए, इतना नंगई कइ दू, सब ताकत आटई बा। तकतन न सब, सब इना सोचू तकिहैं कि पहिन के जात है झलकावत कई। तोहर सबके वही ला चलिए बे। मांगतीन नहीं ते। अच्छा देवरवा। दुआरे खड़ा मत कर, निकाल जल्दी से। हे सुषमा, देवरवा हमार छेड़िया लसेरे बा कि गप चरावै? जा तू कहे नहीं पूछा छेड़वा लसेरे बा कि चरावत है। का तोहरे देवरवा ठीका ले आई क्या हम? बच गए बहिनी, ई ना आए होत मेहरारू त हमार त सोड़ ऊपर ही रही, हमरे बिटिया को नरके में जिंदगी चला जात। अम्मा, बियहवा कइ ले तू ना। चुप रह तू, बियहवा ना आग ना दे, जर जिया तोहे सभे के। बियाह कइ ले, तोहरे बिटिया जिंदगी एकदम उजड़ जाए, जैसे मड़ई उजरत है इनकर। अरे बिटिया, तू भगवान बन के आई गए रहू, तू जना। चल अब घरे, अब का लेबे? पल्लू बनौबे, कोकर उतार के देबे, चल। आवा। आवा सुषमा। आवा सुषमा, आवा त हइये है, का करब है? देखू, ऐसे हैं जब चप्पल इनके सेक ना आट, तो इनके सेक और का आटे, तू से इतना ही सोच लेत गा होते। भले आ गयो बिटिया, तू बताई दो, नहीं तो हम सबे तब पगलान रहे ओकर बड़ी बड़ी हाँक के। कहत रहे चार चार ठे गाड़ी चलत, हमार ससुर जहाज चलावत है। उनकरे एक ठे टुटाई साइकिल ना बेटा, समझू तू चार चक्का के बात करत हऊ मम्मी। अरे बाप रे, तौने कहा हमार दुबई रहत है, अमेरिका रहत है, मार बड़ी बड़ी हाँकत रही। बम्बई के सपनौ देखत न होइए, ओ सब टिकट निकाले तो पैसा सोचत होइए कहाँ से आए पैसा। एक बेला मांगे न ना तो कैसे खात होइए, रामे जानत होइए। अब कहत रही हम सबे नौकर चाकर हन, होटल में रोज खाना खाई थे। रोज हमरे हियाँ आवत इन कटोरा लग, तनी भात दे दे तू, तनी दाल दे दे तू, तब देई थे हम, तब जाए कोई खात जाथिन, समझू? अब तोने कहा हम घरे खाना खाबे नाहीं करी थे, मार बड़ी बड़ी हाँकत। हाँ, तो घर के नाहीं खातिन, सही कहतिन, मांग मांग खाई लेथिन। उ कहे होटल से रोज खाई थे। होटल, ओसा एक टेपरी खड़ा हो लायक हबई नाहीं करन, तू होटल में भेजत हऊ उनके। पिज्जा, बर्गर, हेलीकॉप्टर चलावत हैं। कहाँ से ओसा पिज्जा बर्गर जान गए, ओसा कुछ ना जानती। जा तू अपने बिटिया के ख्याल रखू। केहू के सुने होइहीं, सुन सुन उहे बताए होइहीं। राम रे राम। का रे मम्मी, मरते अब हमार जिंदगी नरक कइ दे रहे तई त। अरे त बिटिया, का हम जानत रहे का? देखे में लागत रहिन का? हम तो सोचे हमरे बरोबरी पे हइन, हमें का पता रहा मांग मांग लेके आवत हइन, पहिन के आई हइन, हीरोइन बनत हइन, बड़ी बड़ी हाँके रहिन। तने का कहत रहू, उनके सामने अच्छे से जाऊ, लड़भड़ाऊ जिन। अब देख कैसन लागत रहा, अकिल तोही बतावा, देख के केहू माने, विश्वास माने? तोने कह देन है कि हमार ससुर है ना, जहाज चलावत है। आजकल तो देखू के विश्वास नाहीं माने वाला बा मनई। जा तू कपड़ा उपड़ा निकाल दे, जाए दे। तोने अब लहंगा पहिनाइ दू, बस शर्ट पहिन के हम घूमित बढ़िया से। अच्छा भवा तहार जिंदगी बच गया, ये सोचा। चला, जा कपड़ा उपड़ा निकाल दे।